राम राम बेटवा, राम राम बेटवा, राम राम, राम राम, राम। बाप रे दैया, भगवान शुक्र है जौन है, तू हमका शुक्रवार शनिचर के तरह औलाद दे दिया जौन है। आज लड़कवा के फीस जमा करे के रहे, बतावा, इतना डांट खाए, इतना डांट खाए, बतावा। माई बाप होए के जौन है, हमका शर्म हमरे महसूस होत रहे सी कि हम लड़कन का पढ़ाई या इनका सारे का उछिन्न कर दी जाए, कहूँ जौन है कमाए धमाए जौन है, वैसे हमका जौन है चार बात सुना जाए परत जौन है। बतावा, मास्टराइन कहा कि हाँ, तोहार बेटवा जौन है, लड़कियन का लव लेटर लिखत जौन है। अब इनका हम लव लेटर लिखे भेजित कि पढ़े भेजित, जाए ससुर के चोर के जाके पढ़ लेवा करा, लेकिन जात ही वहाँ लव लेटर लिखे, मास्टराइन का लव लेटर लिख देत ही। अरे का बात यार, दिवाली में लिखत ही I love you, दिवालिया में लिख दे I love you, washroom में देखाए वहाँ लिखे हैं I love you. अरे के के हम जवाब दे जौन है, फीस हम दे के मालिक है कि हमरे मेहरारू के गलती होत जौन है, बतावा। मनसेधु आदमी, सारा दिन जौन है घर से बाहर रही थी जौन है, लेकिन बड़ी समस्या है कि घर में उनका सिखावे के चाहिए ना जौन है कि लड़का के कैसे का करे का, पढ़े के चाहिए कि ना पढ़े के चाहिए, मेहरारुआ का ध्यान दे के चाहिए घरे में। आज के समय में मेहरारू बहुत पढ़ी लिखी जरूरी है, नहीं तो लड़का बर्बाद कर दिए जौन है। रुको जरा, सब्र करो। मालिक जौन है, आज तो एकदम थक गए, परेशान हो गए। दैनिक जागरण, किसान के खाते में पहुंचा 36 लाख रुपए। अरे बाप रे, यहाँ 1 रुपया साला नहीं मिलता है। अरे तिलोचन के माई, लावा पानी वानी हो, जौन है कि घरे में घुसी रहबू, निकलबे न करबू। सब कुछ तो बर्बाद कर दे, अबे कुछ बर्बाद करे के बाकी है। का हुआ, मुर्गा की तरह चिल्लाता है? अरे आवा पानी ले आवा, और का जौन है मुर्गा की तरह चिल्लाता है का? अब है तो और दिमाग चाट ले सारा। दिमाग काहे ना चाट ले? चिल्ला, ले आवा पानी दिया जौन है। इधर आवा, इधर आवा, पहले बताई हम तोहार। बैगन। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। जौन तोहार औलाद, जौन तोहार लाडला है ना, हाँ। वो जौन काम करे हैं स्कूलवा में, हाँ। ओका तू सुनबू तो तोरे हार्ट अटैक आ जाई। जौन तुसने काम कर दिया घरे में रह के, समझियो? कावा चिल्लात रहत है? तोरे भूते सवार रहत ही का हमेशा? जब देखा तब गुस्से में रहत है तू। अच्छा, हम गुस्सा में ना रही तो का करी, तू बतावा हमका। अगर हम गुस्सा में ना रही तो का करी? स्कूल के मगाए भाई, स्कूल के गाथा तुका बता दे तोरे लौंडा के ना, तो तू पगला जाबू। जौन है तोहार लौंडा जौन तू सिखाए आ, वही हुआ जाए के करे आए वो। का करे है? दुनिया में सब कुछ करे के चाहिए, लेकिन अनपढ़ औरतन से बियाह ना करे के चाहिए। ई आज हम जान पाए। अगर हम जान जाइत कि एह तरह भविष्य में हमरे साथे होई, तो तोहरे साथे बियाह ना करीत, मंगतिन के साथे बियाह कर लेइत। जब घर में संस्कार नाम के चीज नहीं ना, तो कौने काम के घर? संस्कार के बिना घर जौन है, कौनो काम के नहीं हो। तोका बता देता ही आज के बाद। अब तू जाना चाहत या तोहार लड़कवा का करे है? हाँ, बतावा। अब तुका बताए तोहार लड़कवा का करे है। हाँ, आवा। बतावा। जानत यहाँ? हाँ। प्रिंसिपल मैडम कहत रहे हैं, हाँ। आपन जौन तिलोचनवा है ना, हाँ, हाँ। वो सबसे पिछवा बैठत है और ओके बाद जौन पिछवा लड़कियन बैठत ही, उनका लव लेटर लिखत है, प्रेम पत्र लिखत है। और एक मैडम यहाँ है, थोड़ी सी कलुई यहाँ देखे में अच्छी नहीं ना, वहुन के पिठिया में ना, उनके अचरवा में कुछ भी लिख दे रहा ना, I love you 143 लिख दे रहा ना। अब बतावा कितना शर्म के बात यह है जौन है, लैट्रिन में, वॉशरूम में, टॉयलेट में, स्कूल की दीवार पर, पेड़ के ऊपर, हर जगह I love you 143, madam, कलुइया मैडम I love you, यही तरह लिखी है, कलुइया मैडम I love you. अब बतावा जौन है, चार आदमी के सामने जौन है, हम तो जौन है शर्मिंदा हो गए। यही संस्कार सिखावा जात यहाँ का तुसने घरे में? अरे हम सब तो मान ला पराया, सारा दिन तो घर से बाहर रही थी। तू झूठ बोलत है, हमार लड़का ऐसे है ये ने, कल हम मैडम से जा मिलब। हाँ तो जाके मैडम से, अरे आज के बाद हम कान पकड़त ही, हम स्कूल में फीस जमा करे ना जाबे, तुहिन जायो, तुहिन जमा करके फीस आयो, हमसे कौनो मतलब नहीं ना। तू जानत या तिलोचन के माई, अच्छा संस्कार से लड़का जौन है आगे बढ़त ही, समाज आगे बढ़त है, देश आगे बढ़त है। अगर जौने घर में संस्कार नहीं ना, वो घर के बरकत कबो होए ना पाए। तोरे ऊपर तो हमार विश्वास उठ गया है कि तू घर के लक्ष्मी यही या कुलक्ष्मी यही, यही नहीं समझ पाए आज तक। लड़का का माई के कर्तव्य होत है कि बेटवा और बिटिया का देखे कि उनके लड़का बच्चा का करत है, का नहीं करत है। लेकिन हम देखत हई, आज स्कूल गए तो हमार तो आँखी खुल गए, हमरे पैर तरे से जमीन खिसक गए जौन है। हम पूरी रास्ता सोचत आए हैं कि भगवान कैसे संतान हमका दिहा। अब पैदा करे वाली जननी के ऊपर क्वेश्चन उठता, तोहरे ऊपर क्वेश्चन उठता है कि कौन महतारी का जन्म दीस। मान ला हम तो बाप ही, सुन ले, तू महतारी होके तुका शर्म नहीं लागत, लाज नहीं लागत? हम कल जाब स्कूल में मैडम से मिलब, अगर इस तरह हमार लड़का करत होई ना तो उठे ओका इतना छटियाउब, कुछ पूछे के नहीं। हाँ तो छटियावा, लेकिन आज के बाद जौन है ये समझा दियो कि मैडम का पत्र ना लिखा करा जौन है, बेटवा दीवाल पे I love you ना लिखा करा, गलत बात होत है ये सब जौन है। पढ़ाई जात है बेटवा, केवल पढ़ा, यही सब सिखावा, ठीक? हाँ, हाँ, ठीक है। आवा, लेकिन आज के बाद कौनो गलती ना हो चाहिए। ठीक है, ठीक है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? यार, आज हम स्कूलो नहीं गए रहे और कतौ हमरे मम्मी पापा के पता चल गया होई कि आज हमार बेटवा स्कूल नहीं गए रहा, तो सारा दिन घूम के टाइम बिता दी। यार, 4:30 बज गया। एक तो साला आज हमार माल बुला रही थी स्कूल, बहाना कइके चला आए घरे, स्कूल न जाया। हमका लागत है आज बहुत बड़ी गलती कइ डाए। कतौ हाँ, हमरे पापा स्कूल तो नहीं करे, नहीं फीस ऊस जमी करे गए, फोन करे रहीस कलुइया मैडम हमार। का बताई हम, हे भगवान, आज सारा दिन खेलत खेलत संझो होइ गए। हे प्रभु, आज हमरे बाबूजी से हमका बचाए ल्या, और फिर जौन कल होई देखा चाहिए। तुका हम 5 किलो लड्डू चढ़ाउब भगवान, 5 किलो लड्डू। अभी मजा आएगा ना। ए, ए, इधर आवा, ए, महाजन। हाँ, बाबूजी। यहाँ आवा, त्रिलोचन। बैगन। का सो? हाँ, बाबूजी। यही तो है त्रिलोचन संस्कारी बेटवा। इनके संस्कार देख लिया। आज स्कूल में फीस जमा करे के रहे, स्कूल में ये जौन है उपस्थित नहीं रहे, समझियो? कस तू पढ़े जात, का करे जात स्कूल? बाबूजी, तू गलत टाइम पे करे हो, हम लैट्रिन रहे करे, लैट्रिन रहे बाबूजी, तुका मैडम जी ना जान पाएंगे बेटवा। का हो, रजिस्टर में इनका नाम नहीं लिखा है, अटेंडेंस इनके नहीं भरी गया है, तो ये तो आज अम्मा समय से खाना नहीं दे पाई टिफिन में, 9:30 बज गए, 9 बजे के स्कूल है बाबूजी, तो कहा मैडम जी पहले हाजिरी सबके भर दे रही हैं। अरे यार, हमरे ई बात ही नहीं समझ में आवत यार। हाँ, हाँ, बतावा। तू ही बतावा। हाँ। स्कूल में फीस जमा करे जाए थी, 16,000 रुपया फीस जमा करके आए स्कूल में। अच्छा। और तू हुआँ मैडम का का लिखे है, कलुइया मैडम I love you, पूरे दीवार में, पूरे स्कूल में लिख दे है, आ जाओ ना, I love you. No, ए बाबू, हम ऐसी गलती नहीं करे। अरे यार, तू हमार हुआँ नाक कटावे जात है। अम्मा से पूछ ला, इतना गलती हम कबो नहीं करी बाबूजी, हमका मारे जी। अरे तोहार अम्मा का करे, यहाँ आवा, तू आवा। हाँ, बतावा। इनका बतावा जौन है कि स्कूल के हाल बतावा। प्रिंसिपल मैडम जौन है हमका बहुत डांटी जौन है, इनके चक्कर में हमार बदनामी होती है। ए बेटवा, कुछ संस्कार सीखा जौन है यार। तू अगर यही तरह मैडम का पत्र लिख देबा जौन है, लड़कन का पत्र लिखबे, I love you लिखबे, तो तोहार तो पढ़ाई नाश, तोहार भविष्य पूरा खराब हो जाई। बतावा। हाँ। तोहरे प्रिंसिपल मैडम जी कहत रहे जौन है कि एक लड़की का, तोहरे को मैडम कलुई है का? कलुई नहीं ना, उनके नाम कल्लू है। अरे तो ओका जौन है पत्र लिखा कौन जरूरत है? ये चूतिया है, मैडम का पत्र लिखा जात है का जौन है, और लड़कियन का कहीं पर पत्र लिखा थे? हम बाबूजी ऐसी गलती नहीं करे बाबूजी, हमरे नाम पे दुई लड़का स्कूल में है। अरे तोहरे नाम के दुई लड़का है, लेकिन बतावत रहे जौन है, हमरे तो नमवा लेत यहाँ है, नाम तो हमार लेत यहाँ है, तो हम ओमा दुई लड़का कैसे होई गए? एक बात जान ले आज के बाद। हाँ, बताओ। तू कान खोल के सुन लिया। अगर आज के बाद कौनो कंप्लेन स्कूल से आई तो इनका हम पढ़ाउब लिखाउब ना, इनका जौन है भट्टा पे भेज देब, जहाँ कमाए धमाए, पैसा कमाए, तब इनका पता चली, समझियो? ना बाबूजी, ठीक है, ठीक है, अबे पढ़ाई लिख के भट्ठा भेज दे जाए। अबे पढ़ाई लिखाई की उमरिया बाबूजी, पैसा ना कमा भाई। कैसे पढ़े लिखे की उमरिया है तो हुआँ जाके मैडम का I love you लिखबे? अरे ना बाबूजी, ऐसा ना कहा बाबूजी, मैडम के साथ ऐसा नहीं करे। अरे गुरु जौन है भगवान के समान होत ही, तू भगवाने के जाए के जौन है मतलब अछूत कह देबे, भगवाने के ऊपर कलंक लगा देबे जौन है, तो तू सारे आगे बढ़ पउबे? नहीं बाबूजी, अगर ई ज्ञान हमरे मैडम जी दे होते तो आज हम बहुत आगे चला गए होते। इनका मैडम वही तरह यहाँ तो का कर रही है, मैडम इनका लाइन मारत हुई थी, वही तरह हमरे मैडम जी। आजकल के मैडमो तो वही तरह रहा थी। हाँ। पढ़ी लिखी कम रहा थी, लड़के देखे नजर मारे लागत थी। बाबू माई सही कहा दिया है। अरे यार मैडम, अरे अब जौन है तो शिक्षकन के ऊपर जौन है उंगली ना उठावा जौन है, कैसे के मेहरारू है जौन है, तू महतारी, कैसे महतारी है, अबहिन उतारब जूता तो फिट कर देब, जौन मूड ना खराब करे को जौन हम जानत है मैडम के गलती होई, मेरे लड़का के गलती ना होई। मैडम, अम्मा सही कहत गया बाबूजी, गलती हमार नहीं तनको, एकदम संस्कारी है, सीधा लड़का है। का हो? हमहू अपने जमाने में पढ़े जात रहे, हमार मैडम तो हमका नहीं कह दी, हमार मैडम तो हमका पढ़ावत रही अच्छे से, तबे जौन है, आज जौन है। तो अब जानत है ना, अब के मैडमियन ना, जानत है, नया नया जमाना आ गया, नया नया मैडम चली है। अब उनका जौन है, हाई स्कूल पास कर ली, पढ़ावे चली है, तो कहाँ लड़का सेठियाए? अरे यार, हाई स्कूल पढ़ के पढ़ावत यहाँ, ऐसे मतलब नहीं होत। मैडम छोट यहाँ, बड़ी यहाँ, कलुई यहाँ, गोर यहाँ, पढ़ी लिखी यहाँ, अनपढ़ यहाँ। अरे वो गुरु है, गुरु के सम्मान न करबे जौन है तो उछिन्न होइ जाबे धरती से, तू उछिन्न होइ जाबू। बढ़िया ही है, तुका तो पढ़े के नसीब नहीं हुआ। यही पर कही जौन है कि अनपढ़ मेहरारू शादी ना करे के चाहिए, लेकिन तू फोन पर फोन, फोन पर फोन हमरे कह कह के फंसा लेहू, हमहू के जौन है बियाह कह लेहू, दाढ़ी मोछा पाक गा हमार जौन है, नहीं हमहू कौनो बढ़िया लड़की के साथे करे होइत ना तो आज हमका ई दिन ना देखे पड़त। त्रिलोचन के माई, ये तो ससुर हमार नाक कटाए ले हैं, नाक कटाए ले हैं। मन तो कहता है जूते जूता मारी, लेकिन का करे, मारे से लड़का खराब हो जाती, अपने बराबर हो गए, मारब ना, लेकिन समझावत ही कि बेटवा संस्कार सीखा। ओके बाबूजी। आज के बाद ऐसी गलती ना हो चाहिए। बाबूजी। हाँ। लड़का गलती नहीं बाबूजी, हमरे मैडम जी गलती है। अरे यार, फिर वही चीज जौन है। अब मैडम को भाई सही कहा था, मैडम वही तरह बाटी। अरे हम कहते लाख मैडम वही तरह हैं। तू सुने, आपन इल्ला तो सुधारा, मैडम को छोड़ा, मैडम सही होत ही। तो ये लड़का है, ये लड़का है तो कहबे करिहैं उनका। अरे यार, हम मेहररुओ से घाय गए, बेटौनो से घाय गए, मूड खराब करबू तो। अरे बाबूजी, अब बाबूजी। मारे लगा, गुस्सा लगा, मूड फोड़ दो, ना तुम्हारा बहन। कल तू अपने बाप का बुलावा और चली जा हमरे घर से। उछिन्न हो जा तू, कल के मैं नजर ना आयो। अगुआ का फोन करब साले, अगुआ का मैं इतना मारब जूता ना कि उनका हम बार बिल लेब ससुर के। का हो, मौक चार बार सुनवोगे का तू? कैसे जात पढ़े? जा बे, हट। बाबूजी गलत बोला था। हम केहू से बात करा नहीं जाए। अब हम केहू को देख, हमरे नजर के सामने ना पड़े। एकवा बेटवा कहाँ है? बताओ, राम प्रसदवा कहाँ चला गया? वो राम प्रसदवा था चोर, वो बड़े बड़ा छिनरा साला। वो राम प्रसदवा लड़का हमारा सही है, तू जा यहाँ से। वो साला। हट यहाँ से। बाबूजी, पहले ये बताओ बाबूजी। हट यहाँ से, हट। हम बिना तुझे पूछे हम जाब ना। अबे हट यहाँ से। हम तुझे बिना पूछे जाब ना। का पूछबे बे? हम यही बताओ, कौन मैडम जी तुका आज इतना बताए दे, बहकाए दे यहाँ? देखा तोहार प्रिंसिपल मैडम हमसे कहा, तोहार लड़का हमका प्रेम पत्र लिखे रहन है। अब बतावा, वो आंसर लिखे के चाहिए कि प्रेम पत्र लिखे के चाहिए? तू प्रश्न उत्तर में का लिख के आ रहा? अरे बाबूजी मानब, लेकिन वो प्रिंसिपलिया जौन है ना, हाँ। वो दूसरे सर जी से बतियात है। अरे तो, अबे, वो तो सर जी के मैटर है, वो जहाँ जौन कर है। तो वहू तो फिर स्टूडेंट टीचर के मैटर है, तो फिर बाबूजी प्रिंसिपलिया काहे बोलत क्या है? तोहार, तू का आपन इल्ला सुधारे का बेटवा, संस्कार सीखा, माई बाप के गोड़ छुआ, वहाँ जाके टीचरन के गोड़ छुआ, प्रणाम करा उनका कि गुरुजी प्रणाम, वो शिक्षा दें, तू आगे बढ़ा, यही बात हो चाहिए। मैडम का ना देखा कि मैडम कहता रहा है, मैडम जैसे हम सही है, तू का मैडम से का मतलब है? तू का उनसे शिक्षा लेके चाहिए ना यार। तो शिक्षा तो दिए थी हमका। हम कहा था तू जा यार, आज के बाद जो ना तू स्कूल, तुहार स्कूल बंद, लाओ बैग वैग लाओ। फीस दे, आप फीस जमा करा, अभी पढ़ ली, अब की साल पढ़ ली। बैग रखा यार। अब की साल पढ़ ली बाबूजी। बैग रखा। अब की साल हम पढ़ ली। भाग यहाँ से। साला चोर, ऐसा संतान साले मिल गए, आज के बाद स्कूल का हम मुंहसर न देखे देब। स्कूल के मुंह देख ले तो हमार मरा, हमका तू मरा मुंह देखे हमार, अगर तू स्कूल चला गया हमरे जीते जीतो। बतावा, हम बदनामी करा रहे हैं, सारे मैडम का पत्र लिख दिए थे। इतना तो रामधनिया सार कहाँ चला गया? ओ रामधनी, रामधनिया। रुको जरा। आइ गइन बाबूजी। इहू साला आ जात ना, तो सुकून से कभी कामो करे नहीं देता है। पता नहीं कैसे बाप मिल गया है, बेकार बाप मिला है। साला बाप खाना पीना खाए हराम कर दे है, जिंदगी जिए से बढ़िया मर जा सही रहा है। पता नहीं कौन है जुगमा भगवान का ऊपर लगी है। अरे तनी देखा जौन है सारे बकलोल जौन है देखा। का भाई बाबूजी इतना अल्लात हो? अरे अल्लात है बियाह के फाड़ परा जौन है गोड़ हाथ तोड़ डवा बाप का। तू बाबूजी। हाँ। कहा जब से आ गया था ना, हाँ। सुकून से जिए नहीं देते यार। पता नहीं कैसे बाप मिल गया है कुकुला। अरे कुकुर कहा, बाप का कुकुर ना कहा सारे। अरे हमार मेहररुआ इतनी गंधैली निकल गई कि दोनों लड़कवा के बर्बाद कर डाई साला। रामधनियो खराब होइगा साला, त्रिलोचनो खराब होइगा। का बे, यहाँ हाँ, बतावा। संस्कार नहीं सीखता का बेटवा? संस्कार जाना थे, माई बाप के इज्जत करा सीखा। जौन है बाप का बे बोलबे, हाँ, तो कैसे काम चली आखिर जौन है? ये देखा था आज के बाद जौन है, अगर है उनके फलाने के जौन है स्कूल बैग ना फेंका लिया, आज से तुका स्कूल भेजा। अरे बाप रे, स्कूल। बैग? सारे, बाप होई के ना, जौन बाप की इज्जत करी त है, नहीं तो भाई तू कहीं नहीं दफना दी। बाप का दफन कर दिया बे। और का? अरे यार, माथा काहे गरम करत हा हमार, मूड खराब करबे तो हम आग लगाइ देब घर में, बर जाई साला जौन है, तुका सारे भूखन मार डाऊ। और सारे आज के बाद जानत हा, स्कूल के मोनसा न होई। आज तू पढ़बे कि ना पढ़बे, ई बतावा। एक बात जान ला। तू पढ़बे कि ना पढ़बे, ई बताओ। एक बात जान ला, हमार सुन ला। हाँ। तू हमार घर जला देबे। हाँ। साले 10 साल जिंदा रहबे, हाँ। ओके बाद तो हमार सारी प्रॉपर्टी रही ना यार। तो तू अरे, कैसे हमार जलउबे? हमार बात सुना। ए बेटवा, हम चाहत है कि पढ़ लिख के बड़ा आदमी बना और यहू से बड़ा आलीशान महल बनावा। यही बरे जौन है सजेशन देत ही बेटवा कि पढ़ा लिखा, तोहार एक बेटवा, तोहार एक भाई बर्बाद होइ गवा, तो तुहू बर्बाद होइ जाबे, तो उछिन होइ जाबे। संस्कार बड़ा चीज और माई बाप का सम्मान करा, नहीं तो बेटवा तोहार केहू सम्मान ना करी। आवे वाली संतान अगर तोहार कौनी तरह बियाह कहू देहे, तोहार लड़का तुहका जौन है सम्मान ना करी। तू कै तक का पढ़े है? अरे हम तो मान ला नहीं पढ़ पाए, बड़ी गरीबी में जौन है नहीं पढ़ पाए, एक्के क्लास पढ़े ही, लेकिन हम चाहे कि हमार लड़का बच्चा आगे पढ़े, खूब आगे बढ़े। क्लास पढ़ के तू इज्जत देता है तुका? इज्जत मिलती है? अरे बिल्कुल मिलत है इज्जत, जौन है माई बाप हमका पैदा कर दे हैं, ओके बाद जहाँ जाए दी, भैया फलाने राम राम, काका राम राम, अरे इतना ही सही हमका जौन है। 12 तक का पढ़ ले, तुमको कौन इज्जत मिली? तू 12 नहीं, तू इंटर करा, इंटर पढ़े के बाद तू जा खूब नौकरी करा अच्छे से, हम ई चाही थी। आज के बाद बैग उठा लिया। ऐसा ना छुआ। अगर हमार बेटवा होया, हाँ। तो हमार बात मनबे, तो तोहार इज्जत बना दे, तोहरे शादी ब्याह करब, तब तोहार घर दुआर तोहरे नाम कर दे। बैग लेके आओ, अब आज के बाद तू पढ़े जाबे कि ना जाबे? हाँ बाबूजी जाब, लेकिन चॉकलेट देबे। चॉकलेट देब, तुका सब कुछ देब। हाँ। अगर तू हाई स्कूल में अच्छा नंबर लउबे, तो तुका जौन है आलीशान एक मोबाइलो देबे पढ़ाई खातिर का। हैं? हाई स्कूल में हम सही नंबर लेते हो। हाँ, काहे ना लउबे, जब मेहनत करबे तो जौन है लेके उबे जौन है। जा आज के बाद जा, जा घरे। मेहनत गए है अपने घरे। अरे यार, ससुर, ई मूर्खन का समझाऊ बा, कमल्ली चक पैदल जा बराबर आए, तू जा यार, एको जने ना पढ़ा भाई। अरे बापा का, सारे कलूटा हियाँ से। भाग, भाग हियाँ से। सारे चोर नहीं का। बतावा, ऐसे से ना, ऐसे सारे घुमक्कड़ औलाद हैं, जौन आके पढ़े लिखे के तैयारे नहीं ना। सब माइन बाप के गलती नहीं होता है, कुछ लड़कवन के गलती होता है। अगर लड़कन का भविष्य खराब होता है, तो वहू सबके जौन आए में जिम्मेदारी होता है। माई बाप का करें? देखा तो हाँ, दोनों लड़का के समझावत ही, महतारी जब घर में आऊ बर्बाद करे, तो हम का करी बताओ भैया? भैया हो नमस्ते, अगर हमारी वीडियो अच्छी लगी हो तो आप लोग लाइक और सब्सक्राइब कीजिएगा और अपने बच्चों को पढ़ाइए, अच्छा संस्कार दीजिए, आगे बढ़ें। धन्यवाद।